अपनी देवरानी जेठानी है घरे मा, अमला खाना बनावे की ताई, हमही छोटकी पतोहिया का जौन बाटे लगाए देहे हैं ड्यूटी पे। हाँ, अपना सब जनी बगली होई गई, फरार होई गई। हम चली यही चूल्हा मा जौन बा भिड़ान रही अकेले, बनाई खवाई कुली घरन का। सुबेरे सब जनी उठी, बर्तन माजिन, बहारिन, सैतिन मिलके, और ओकरे बाद जब खाना बनावे के टाइम आए, तो सब जनी अपना बगल होई गई हैं, चली गई दोनों जनी सरिया पे, ताकि जौन बा कौनो काम करे के ना पड़े घरे मा। हे देखा, दुलहिन मुलहिन होई के चूल्हा बारेउ, आ जौन बा चाह बनायो, कचालू बनायो, चाय नाश्ता बहिनी कुल अकेले बनाए के तैयार कइ दिहे हम। हाँ, अब बताओ बहिनी तोहरे सब, अब इनके सबका नाई चाही, जौन बा एक जनी सब्जी बनाई लियाई, एक जनी रोटी बनाई लियाई। अब का बहिनी हमही कुल अकेले टहलिया करी हैं, तोही सब बतावा। जब घरे मा तीन तीन जनी देवरान जेठानी है तो सब जनी करई। मुला नाही, हम छोटकी पतोहिया होई ना, तो ये कुली घरे हमका एकदम से नौकरानी समझ लिहे हैं। अबहीं बहिनी बोलत ही नाई है ना, यही के मारे इनके सब हमका जौन बा हल्के में लियत हैं, हाँ। अबहीं यह हम सोच के ना बोली थी, अबहीं 4 दिन भवा हमका आए, अबहीं नई नबेली दुलहिन होई, यही के मारे बहिनी बोली थी नाई। मुला बहिनी जब ऐसे इनके सब अंधियर करिहे तो जौन बा हमारे यही घरे में चली ना पाए, हाँ, हमार पटरी ना खाए इनके सब जनी से। हे देखा बहिनी, इतना बड़ा परिवार बाटे, दू दू तीन तीन जौन बा देवरान जेठान हमरे सब हई छापा रानी, बूढ़ा बूढ़ा हमरे, हमरे दोनों जेठानिन के बहिनी गदहरा है। हाँ भाई, बहिनी ढेर के खाना बनावे के पड़त है, बर्तन माजे बहारे सहित, एहन तो बहिनी हम कचाए जाबे हैं। ई हमार माई बहिनी हमार जिंदगी बर्बाद कइ दीस, हाँ। हाँ, का जानी का ओकर इतने बड़े घरे में हमार बियाह कइ दीही, इतना बड़े परिवार में। जौन बाटे खाना बनावत बर्तन माजे जौन बा जिंदगी बीत जाए। कि नाय बहिनी, सही कहती है कि नाय? हाँ, कौनो छोटे घरे में बियाह करे होती बहिनी, जौने घरे में बूढ़ा बुढ़ऊ रहते चाहे नवई रहते हैं, सिर्फ हमार दुल्हा रहते और हम अपन दोनों जने रहा जावा जा, चाहे छोटे घर होत बहिनी, एक्के कमरा हमें भले बाय, हाँ। बढ़िया रहत जावा जात साथे, थोड़ी खाना बनाई ली त नीक नीक बढ़िया खावा जात मजे से। आ मुला नाही, हमारी माई जौन बा लाई के इतना बड़ा परिवार में हमार बियाह कइ दीस। चली यहीं खाना बनाई, बर्तन माजी बस। ए नहीं के। दुल्हनिया, अरे ए दुल्हनिया। कह दिया खाया आई गई बुढ़न जाओ। अरे दुल्हन चहिया वहिया बनी कि नाय हो? अरे अम्मा चहिया बनी गे बाटे। अकेला तो बनावत ही है। देखत यह है, एको जनी नाय कहीं कि आई, कम से कम खाना पीना बनवाई ली, अकेला यहीं भिरानी है। अरे छोटका हे, यहाँ आइ गयो हो, अकेले काहे के भिरान रहबू बहिनी? अरे जब तीन तीन जनी है देवरानी जेठान त मिल के खाना बनाइ लियावा जाए है, अकेले काहे बनाबू हो? अरे हम तो चली गए रहा सरियावा पई है भैंसिया लगावे। भैंस लगावे गए रहो बड़की जीजी? हाँ यार, काई नाई देखत यहाँ, यह एक बाल्टी दूध गारी के लावती है। लावा बतावा अब जवन काम करे, लावा हाली हाला कइली, मसाला पीसा बा कि नाई? लावा मसाला पीस दी। अरे बड़की जीजी, हमहू आई गए हो। लावा हमें मसाला पीस दी जीजी, तू बैठी रहा। अरे नाही ललका बहिनी, लावा हम मसाला हाली हाल घसस दी। हाँ, आ जौन बा तू आटा सान लिया। आ सब्जी काट के धरिन बा। आ जौन बा मसाला पीस दी, छोटका हाली से छान दिया। आ तू आटा सान दिया, रोटी सेक लिया हो जाए बस। अब फटाफट 2 मिनट में खाना तैयार। अरे बड़की जीजी, 2 मिनट में तो मैगी बनत है। अरे उहै दुलहिन मने 2 मिनट, 20 मिनट, 30 मिनट, आधा घंटा, 1 घंटा जवन लागे। आ जौन बा तीनों जनी अपनी हंस बोल के बढ़िया मजाक करा जाए, अपन जौन बा बना लिया जाए। यहाँ घंटा वंटा पता ना चले, चाहे जितनी देर लागे जाने दुलहिन। सही बात ही कहत यहाँ बड़की जीजी। आपन यही मा जौन बा मिलजुल के काम करे त बड़ा नीक लागत है जीजी, और जौन बा कमाओ नाई जनाई पड़त है टहलियो, हाँ, नीको लागत है टहलियो करे मा। हाँ और का? हाँ, हाँ, दुलहिनिया हमार पतोहिया तीनों मिला ऐसे मिली के काम कइ लियावा करा कुली। बड़ी बढ़िया बात बा, बड़ी अच्छी बात बा जाने। गाँव भरे मा केहू खिया नाई ना कि जौन बा, केहू खिया के पतोहिया देवरान जेठान जौन बा साथे रहत हुए और जौन बाटे साथे मिल के काम करत हुए, हाँ। कौन के घरे देवरान जेठान से लड़ाई हुआ था, कौन के घरे। मुला हमरे घरे जौन बाटे, हमरे घरे के गाँव भरे में बखान बाटे कि इनके पतोहिया सब बड़ी सुंदरी है, बड़ी बढ़िया है। दुलहिन ऐसे सब जनी रहत जाई साथे, हैं। हाँ, हाँ, बहुत बढ़िया है, उ तो जानबे करी थी हम। अरे यार दुलहिन, का करे तू मुँह बनाए बैठी है हो, कौने बात पर? देवर जी कुछ कहे हैं का? अरे नाही बड़की जीजी, ऐसा कौनो बात ही नहीं ना। अच्छा तो ये दुलहिन, जवन बा आयु, कहियो हमरे सबका एको गौनइयो ना गाय के सुनायु, गाना वाना गावे आवत है कि नहीं? हाँ हो दुलहिन, का थी गाना वाना गाय के बढ़िया सुनाई देती हूँ, हैं? हमरे बड़की जीजी तो बड़ा बढ़िया गाना गावत ही। ओ घर में जिठनी पिया को भड़काई रही, घर में जिठनी पिया को भड़काई रही, घर में जिठनी पिया को भड़काई रही, घर में जिठनी पिया को भड़काई रही। जब ही पिया मेरे खाना मांगे, जब ही पिया मेरे खाना मांगे, जेठनी जी खाना पिया के संग खाई रही, जेठनी खाना पिया के संग खाई रही, जेठनी। में जेठनी पिया का भड़काई रही, घर में जेठनी पिया का भड़काई रही, घर में जेठनी पिया का भड़काई रही। और बतावा जीजी, गाना नीक लाग कि नाई? अरे दुलहिन, बड़ा नीक लागा हो, बड़ा बढ़िया गाना रहा। अच्छा या पतोहिया, गाना बजाना होई गवा हुए, तो ला दे चाहिए कचलैया खाई। हाँ? नमस्ते भौजी। अरे नमस्ते बहिनी, नमस्ते। और बतावा बहिनी, भले हयू? गवैया कैसे है गवैया? का जानी गवैया टवैया है, भले का होई भौजी, का बताई? ये जान लिया हमार एकदम दिमाग खराब होई गवा बा ये घरे। अरे मोरी बहिनी, का भवा हो? झगड़ा वगैरह होई के का? तहार जेठनिया कुछ कही तुहका? अरे नाही भौजी, झगड़ा वगैरह नाही भवा बा, मुला का बताई, एकदम जान लिया हम परेशान होई गए हई। अरे कौने बात से परेशान होई गए बहिनी? तो कुछ कहिस का? अरे नाही भौजी, केहू कुछ कहिस वहिस नाही है। का बताई भौजी, जान बाटे हियाँ ढेर के मनई है, ढेर के खाना बनावे के पड़त है। जान बाटे खाना बनावत बनावत हमार हथवा पिराए लागत है, रोटिया पोवत पोवत, जानी भौजी। 3-4 किलो आटा सानी जात है। और जान बाई, आधा एक घंटा लागत है हमका रोटी पुआवे में। ये जान लिया हमार हथवा हथवा एकदम पिराए लागत है रोटिया पुआवत पुआवत। अरे बहिनी, तोहरे जेठनिया नाय बनवलती हो, अकेले बनावत ही? का बनवावत ही भौजी, आवत ही आपन जान बा सब्जी उब्जी कटाई दिया थी, मसाला पीस दिया थी, और ओकरे बाद बगल होई जात ही सब जनी। हमें तो लागत बा भौजी यही घरे में हम रही ना पाउब, हाँ, एडजस्ट ना कई पाउब। अरे हमारी बहिनी ऐसा काहे कहती है हो? इतना बढ़िया घर बाय, दुआर बाय, बढ़िया बना बाटे दुई तल्ला घर, इतना बढ़िया दे के तो तहार बियाह करा गवा गा। हाँ, तू कहती है रही ना पाउब? अरे भौजी, हमका नहीं चाहिए इतना बड़ा घर है। बतावा, खाइया मनई है, यही सबका जान बा दिन भर खवावा पियावा बनाए बनाए, सगरा टाइम तो वहीं बीत जात है। हाँ, आ जान बाटे, एक मारा कहती रहे, हमार बियाह कौनो वैसे छोटे घरे करा। अब बताओ, अब वैसे घरे करे होती, आपन जान बा दुई परानी रहा जात, आपन नीक नीक बनावा जात, खावा जात, ओकरे बाद आराम करी आराम से। हियाँ बा, त हियाँ मजना धोना से छुट्टी नहीं मिलत हमका, आराम काव करी। अच्छा त हे बहिनी, एक ठो जुगाड़ बताई। अब जुगाड़ का बताबू भौजी, हमार दिमाग खराब बा और हम ना जानी। अरे हे बहिनी, जब जौन बाटे इतना बड़ा परिवार बाय, और तू ना बनाए खवाए पाबू, तो काहे ना अलगे होई जातू? आपन एक कोठरी ले लिया, आपन दोनों परानी जौन बा बनावा खा, और का, कौन दिक्कत ही बाय? मने अलगे होई जाई भौजी, हैं? हाँ, और का? आपन अलगे होई जा, ना खाना ढेर बनावे के पड़े, ना बर्तन माजे के पड़े ढेर, आपन दुइये परानी रहबा, आ जौन बा नीक नीक बनावा जाए, खावा जाए, और का? अब का तोहरे घर दुआर के कमी बाटे, बढ़िया दुई तल्ला त बना बा। हाँ, हाँ, घर त बनाई बाटे भौजी। हाँ, त बस है, अलगाई जा जानी, वा अलगाई जा, जौन बाटे, आराम से रहा। अरे भौजी, मुला कैसे अलगाई जाई ऐसे? जौन बाटे हमरे बूढ़ा बड़ी बस यहाँ है, जौन बाटे हमरे जेठनिए सब बड़ा बढ़िया प्रेम से बोला थी जानियो। और जौन बाटे सोचा थी सब साथे रहें, जौन बा मिलजुल के काम करें। अब बतावा हम कैसे कही दी, हम का अलगे कही दिया? अरे बहिनी, उ त हइये बाटे, सही कहती है। अब चार मनई सुनिहे त जौन बा उनहु से बतलइहे कि जौन बाटे पतोहिया का आई चारों दिन नाई भवा, आ जौन बा अलगाई गए। हाँ, उहे त भौजी, उहे बतिये बा। मुला का करी भौजी, हम बहुत परेशान हई, हाँ। हम रही ना पाउब यही कचाहिनी में, जानी भौजी, हम भागी आउब, हाँ, हम वहीं रहबै। अरे नाही बहिनी, हियाँ आए के का करबू? आ जौन बा तहार बियाह गवन होई गवा बहिनी, अब तहार घर उहे आए जानी, नैहरे में कई दिन गुजारा हुए तहार। आपन वहीं रहा, लड़िके रहा बहिनी, लड़िके है, लड़ी झगड़ के रहा। ना एक में तोहार पटरी खाती बाई, ना बनत बाटे, तो जौन बा आपन अलगे रहा। अरे भौजी, अब कैसे अलगे होई जाई, इहे तो नहीं हमरे समझ में आवत बा, हम कैसे कही बूढ़ा से कि हमका अलगाई दिया। अरे बहिनी, ई सब जौन बा, ये कही तो दिमाग लगावे पड़े जानी। जौन बा पहिले अपने दुल्हा का जौन बा अपने वारी करे हैं, उनका बहलावा फुसलावा, उनका अपने अंडर में करा। ओ मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई री तो मस्तानी कब आएगी तू। अरे मोरी मैया, जाना आई गए, गवैया आई गए बहिनी। हाँ भौजी, हाँ, हमारी जान आई गए। फोनवा काटे भौजी, ओकरे बाद जब हमका मौका मिले तो वही लागे फोन लगाउब, तो हमका बताए कोनो बढ़िया जुगाड़। हाँ, हाँ बहिनी, टेंशन ना लिया तू, हाँ, जबले तहार भौजी जिंदा हई, तुमका परेशान नाई हुए जरूरत बाटे। का हो? अच्छा ठीक बा भौजी, धरा फोनवा। हाँ बहिनी, हाँ, काट दिया वही वरिया से। केकर फोनवा आए रहा डार्लिंग? हमरे भौजी करे रही। अच्छा। ओ ना कजरे की धार, ना मोतियों का हार, ना कोई किया सिंगार, फिर भी इतनी सुंदर हो तुम, कितनी सुंदर हो। अरे हमारे डार्लिंग, हमारे जानेमन, काहे गुस्सानी है? चला हटा बगल हुआ, हाँ, गुस्सा ना चढ़वा हमरे, जाने कि नहीं? अरे का भवा चंपा, कौने बात पर गुस्सानी है? गुस्सा ही ना तो का खुशी हुई? तो तोहर भौजाई लोग जवनी है दोनों जनी। आज जौन बा अकेले कुली खाना बनायो, अकेले रोटी सेंक्यो, और जौन बा एक्को जनी आई ना चूल्हे के नगीचे। अरे नाही चंपा, ऐसा बात ही नाही ना हो। हमार भौजी दोनों जनी बड़ी बढ़िया हैं। अरे कौनो टहल करत रही होइहैं, आपन भिरान रही होइहैं, और नाही तो कौन बा जौन बाटे खाना बनवाए ना होती साथ बात होई। हाँ, हाँ, अपने भौजी के वास्ते तो बोलबे करबा। अरे नाही, हमार चंपा ऐसा कौनो बात ही ना जाने। जौन बाटे भौजी लोग गई रही कोयर काटई, जौन बा गोबर ओबर ले जाए के फेंकी, वही मन के सबका टाइम लाग गया। आज खदिया नाही ढोई जात रही, घुर खदिया खेतवा में। खदिया भरत रहे दोनों जनी, जौन बा लेके जात रही टोकरिया भरी भरी, आपन खेतवा में कुरवत रही, वहीं भिरान रही जाने। नहीं तो खाना तो बनवाए ना होती। हम का जानी खाद ढोवती रही कि जौन बा का ढोवती रही है, नहीं क्या? अरे हमारे चंपा, गुस्सा ना हो, इतना ना नाराज हुआ जात है छोटी छोटी बात पर, हैं? भौजी लोग सब जनी बढ़िया हैं, तुमका बहुत मानत ही, तहार खूब बखान करती रही, हमसे बतावती रही ही। गाना वाना बड़ा बढ़िया बढ़िया गावत ही, जौन बा खाना बढ़िया बनाई लिया थी, खूब बखान करती रही तहार दोनों जनी जाने। अब जौन बा गुस्सा आना चला हंस दिया। अब हमहू दिन भर आज टहल करे है, फरुहा भांजे है, तो जौन बा हमारा थका लागी बा। चला बढ़िया दोनों जने आराम से सोवा जाए। अच्छा, हमारे बड़ी जोर पियास लागी बा, जाते एक गिलास पानी ले आओ क्या? अच्छा ठीक बा, जात है पानी ले आओ, तू खुश रहा बस, और हम कुछ नहीं चाहित। चल थई बहिनी, आज सोई जाबे, अब भिनसरा उठबे न करबे, हाँ। आपन दोनों जनी उठिहैं, मजिहैं, बहरिहैं, सैतिहैं और बनइहैं, हाँ। आपन जब बन जाए खाना पीना, तब वही लागे उठब 8-10 बजे ले, हाँ। अब जब केहू कुछ कहे, बूढ़ा उढ़ा मान लिया बहिनी, या हमारे जेठानी, तब वही लागे कइ लिया झगड़ा, हाँ। और जौन बा अलगा ही जाबे, बस बढ़िया जुगाड़ बाटे। बढ़िया, सपवा मरी जाए, लठियो न टूटे, हैं, काम होइ जाए हमार बढ़िया। अपन अलगे होइ जाब, अपने सैया जी के साथे रहबे मजे से, हैं, थोड़ी खाना बनाइ लिया बढ़िया नीक नीक, खाबे, आराम करबे दिन भर। हाँ? सैया मिले लड़िकैया मैं का करूं, सैया मिले लड़िकैया मैं का करूं, 12 बरस की मैं ब्याह के आई हो, 12 बरस की मैं ब्याह के आई हो, सैया उठावे करिहैया मैं का करूं, सैया उठावे करिहैया मैं का करूं, सैया मिले लड़िकैया मैं का करूं, सैया मिले लड़िकैया मैं का करूं। अरे वाह बड़की जीजी, तू तो अकेले मगनिया है। अरे त का करी ललका बहिनी, न तहार पता रही, न छोटकनौ जनी का पता बाटई। का जनी अबहीं सौती नहीं है छोटकी दुलहिनी। अरे बड़की जीजी, अबहीं नया नया बियाह भवा बाई जीजी, नई नवेली दुलहिन हुए, देर ले सोबई करिहैं, अबहीं कहाँ वतनी आदत उनके परी हुए सुबेरे उठाई का, हाँ? धीरे धीरे आपन सीख जइहैं, सोवे दिया जीजी, अब उठबे करिहैं। अरे हाँ ललका बहिनी, का हम कुछ कहती है? यही के मारा त उठे सब्जी रोटी बनायो। और जौन बा, हम थोड़ा कुछ कहती है। और ना हम गोहरउबे करेन, हम कहना बा उठबे करिहैं। हाँ बड़की जीजी, और जीजी हम तो चली गए रहा सरियावा पे, गयन कोयर काटे हम, बूढ़ा लगाइन हम काटेन, ओकरे बाद गोबर काढ़े ले जाए गयन, जौन बा घूरे में फेंक के आयो। फिर वही लागे गोरुन का पानी देखायो, फिर बहरी आवे तो वही लागे आवत है जीजी। अरे चला ललका बहिनी, कहूँ तो करती रहू टहलिया, हाँ? कौनो बैठी थोड़ा रहू। चला भले बा। हाँ जीजी, लावा और कुछ करे के हो तो बतावा, लावा करवा दी हाली हाल। अरे सब्जी रोटी बनाई नहीं है, अब का करे के बाटे? खाना बन के तैयार बा, सब जने जौन बा खा जा गरम गरम। अच्छा ये बड़की जीजी, छोटकी उठी ना है अबहीं। जौन बा तबियत तबियत ना खराब होइ गवा जीजी? का जानी ललका बहिनी, हाँ, नहीं तो तबियत तबियत खराब होइ गया हुआ, बुखार उखार चढ़ गवा हुआ। उहे तो हमहू सोचती है बड़की जीजी, हाँ, नहीं तो छोटकी उठ जात रही रोजे भिनौखवई, इतना देर कहियो नहीं करती रही। अरे हे, वह उठ के आई तो गई। आवा दुलहिन, आवा। हाँ, हाँ, आवत है। जैसे न कुछ यहर वहर बोली, तुरंत अब लड़ लियब, हाँ, कइ लियब झगड़ा, अब होइ जाब अलगे। बढ़िया जुगाड़ बाटे हैं, बढ़िया वरहर हमका मिल गवा बा। बस इनके सब जनी कुछ बोला ही तो बस। अरे छोटका, अबहीं ले सौतीन रही तुम? हाँ, तो फिर का करी, सोई ना तो। इतना जोर बुखार धरे बाटे हैं। वैसे हमें जौन बाटे, पीरा के मारा मूड़ फाटत बाटे। अरे बहिनी, देखी ना, हम कुछ कहा थोड़ा है तुमका। बस रे, हम तो वैसे पूछ लिहा है हो। काहे गुस्साती है? तबियत नहीं ठीक रही, तब तो वाला दी रहे उतरा दिया ले, हाँ? नहीं तो उठी नहीं जाई थी रोज भिनौखवई। अरे छोटका दुलहिन, हमरे सब कुछ थोड़ा कहती है। काहे गुस्साती है बहिनी? हाँ, हाँ, दुलहिनिया, हमरे सब कुछ कहत नाहीं है। अरे, हमहू बड़की दीदी है बतलाते रहे, जानो छोटकी के जौन बा तबियत खराब बाटे, यही के मारा उठी सी नाहीं अबहीं। भले करी ना उठी दुलहिन, और जौन बाटे, हमरे सब खाना पीना बनाइ दिया, और जौन बाटे, खाना वाना खाइ लिया, जाई कह दी बूढ़ा से जाए दवाई मंगाइ दिए, अपन दवाई खाइ लिया, आराम होइ जाए। हाँ, हाँ, दुलहिनिया, हाँ। ला मोला तिनची मीज देखत यहाँ बहिनी, केतना करियरे हम बोले दी, केतना हम लड़ाई चाही थी, झगड़ा करे चाही थी, मुला इनके सब जनी जौन बा झगड़वे नहीं करती। देखत तो वहाँ हमार मुड़वा मीजे तैयार होइ गई। अरे का भवा दुलहिन, रिसियाई गइउ का? हमरे सबसे नाराज होइ गइउ का? मुँह बहिरिया घुमाए लिहू। अरे नाही जीजी, रिसियान नाही है, राम कहती है जीजी, हमार तबीयत बहुत जोर खराब रही, जौन बा मुड़ा उड़ा एकदम फाट जात रहा दर्द के मारा। एक मारा हमें भिनौखा उठे के मना नाही कही जानी जीजी, एक मारा उठे नाही। अरे कौनो बात ना ना दुलहिन। अरे का जब दो दो तीन तीन देवरान जेठानी है, तो कौनो जरूरी थोड़ा बाटे भिनौखा उठे हैं, तबीयत खराब रहे तो। बढ़िया करी जौन बा नाई उठियो। आराम कर लिया, और बना दे ही खाना बहिनी, और जौन बा खाई लिया, और अब हम झिनकुआ के बापा से दवाई मंगाई दिया था, हाँ। और नहीं तो देवर जी होइहैं तो वहीं से बता दिया जाए, दवाई ले आवे हाली से चौराहा पर से। हाँ बड़की दीदी, वही बंगालिया डॉक्टरवा खिया से मंगाए दीदी दवाई, बड़ा बढ़िया दवाई दिया था। एक खुराक में जूड़ी बुखार कुल गायब हो जाए। हाँ? अच्छा ठीक बा जीजी। ललकी, ए ललकी। हाँ चमेली का पापा, दवाई ले आया छोटकी का? हाँ, हाँ, हना लिया है, दवाई लेके आए है। आ जौन बाटे लिया, तीन ठौरे साड़ी ले आए है। एक ठो बड़की भौजी की ताय, एक ठो तोहरी ताय, और एक ठो छोटकी की ताय। अरे दैया रे दैया, गवा रहे दवाई लावे और साड़ी खरीदे लागे। अरे जौन हमरे दोस्त ना आए रहे पांड़े, नई नई दुकान खोलवाए हैं, त जौन बा आज पहिला दिन रहा, आज उद्घाटन भवा ना, तो ऑफर रहा है। तब कहिन मिश्रा जी तीन ठी जौन बा बोहनी बट्टा करवाए दिया, कुछ खरीद लिया तू, 50% ऑफर बाटे। तो हम कहन लावा देखी कुछ लाई ली। अच्छा, अच्छा, जौन कहत रहा, नई की दुकानिया खुलती बाटे, और एक है? हाँ, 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 उहै। तो देखेन बड़ी बढ़िया बढ़िया साड़ी जौन बाटे रही, तो हम कहन लावा यह साड़िए खरीद ली, तो तीन साड़ी ले लिहे हई। अरे तो तीन साड़ी ले लिहा, हमारी ताय, बड़की जिज्जी की ताय, छोटकी की ताय, और अम्मा की ताय नाई लिहा? अरे अम्मा, ई कुल साड़ी कहाँ पहिरा थी? जौन बा अम्मा की ताय साड़ी लेके आउब सूती वाली। पांड़े कहे यहाँ जौन बाटे बढ़िया बढ़िया साड़ी मंगावत है सूरत से, तो वही लागे लेके आउब अम्मा की ताय। तो ये सब जनी अपन कढ़ाईदार पहिरा थी फैंसी साड़ी, तो फैंसी वाली रही बढ़िया बढ़िया नीक नीक, तो तीनों जनी ताय ले आए है। हन लिया ले जा धरा, अपन तुम ले लियो, दे दी वनहु सबका। अच्छा लावा चमेली के पापा। ठीक बा, ले जा दे दिया अपन, और जौन बा हम जात हई खेते। ठीक बा। गुलाबी साड़ी लेब राजा जान्या कि नहीं, गुलाबी साड़ी लेब राजा जान्या कि नहीं। हाँ बहनी, हमारे चमेली के पापा साड़ी खरीद के लाए हैं, हमारी ताई, बड़की जिज्जी की ताई, छोटकी की ताई। अब यह साड़ी पहिर के जाब बहनी, बफर सिस्टम खाए हैं। गाँव में बियाह पर अब प्रधान के बेटवा का, यह नई की साड़ी पहिर के जाबे हैं। मुला जाई पहले दई दी छोटकी का, बड़की जिज्जी का, उनके सबका जौन पसंद पड़े तवन लई लिए, तो ओकरे बाद जौन बचे वका हम लई लेबे, हाँ। अब ऐसे तो हमारे चमेली के पापा लाए हैं बहनी साड़ी पसंद कई के, तो कुली बढ़िया लाए हुए हैं, हाँ। बड़ा बढ़िया बढ़िया कपड़ा खरीदत है हमारे चमेली के पापा। हाँ? छोटका, ए छोटका, छोटकी दुलहिन हो। अरे ई का रे ललकी, लेके आवती है तीन तीन झोरा में? अरे मने चमेली के पापा गवा रहे दवाई लावे छोटकी की ताई, तो जौन बाटे उनके दोस्त जवन रहे पांड़े जी, नई नई दुकान खोले हैं, तो जौन बा सेल लगाए रहे, ऑफर में साड़ी देत रहे, तो वह जौन बा तीन ठो साड़ी खरीद के लाए हैं हमरे सब की ताई। और तोहरी ताई नाई लाई अम्मा जानी, तोहरी ताई सूती साड़ी खरीद के लाई हैं, कहत रहे चार पाँच रोज में आए तो वही लागे अम्मा की ताई लाउब साड़ी। अरे हाँ, वह सूतिया साड़िया भले रहा था। हाँ अम्मा, हाँ ना अम्मा साड़िया ले लिया जौन बाटे, ले जा छोटका का दे दिया, बड़की जिज्जी का दे दिया, फिर जौन बचे तौन हम ले लेबे। अरे दुलहिन हम काव दे दी, अपन बलाई के दे दिया, जेका जौन पसंद आवे तौन ले लिया जा तीनों जनी। हाँ अम्मा, उहे सब अपन छोटका ले लिया, मन का जौन पसंद हुए, मैं नई नवेली दुलहिन हुए, छोट मोट हुए, पहले वनही पसंद कई के ले लिए, फिर जौन बचे तौन हमहू बड़की जिज्जी ले लिया। हाँ, हाँ दुलहिन, और का? छोटका, ए छोटका, बड़की जिज्जी हो। अरे आ गया जिज्जी, आ गया। अब से गोहरावती है, इनके दोनों जनी पता ही नहीं। अरे जिज्जी, हम बड़की जिज्जी दोनों जनी कपड़ा धोवा जाता रहा। अच्छा बात रूमवा में रही दोनों जनी, तब तो सुनती नहीं रही। हाँ, आवाजिया नहीं जाती रही हो। यह देखा तारा सजनी ताई नई नई साड़ी आई बाटे। साड़ी? हाँ बड़की जिज्जी, है ना लिया, चमेली के पापा लेके आए हैं खरीद के। एक ठी हमारी ताई, एक ठी तोहरी ताई, एक ठी छोटका ही ताई। लिया बड़की जिज्जी, जौन पसंद हुए तोहरे दोनों जनी का, ले लिया, जौन बचे तौन हम ले लिया। अरे पहले छोटकी दुलहिन का दिया, जौन इनका पसंद पड़े तौन लिए, ओकरे बाद अब अपने सब ले लिया जाए। अरे वाह ललका बहिनी, देवर जी तो बड़ी नीक नीक साड़ी लाए हैं, जाना बड़ी महंग बाटे, महंग वाली साड़ी आए। अरे जिज्जी, महंग वाली हुए चाहे सस्ती वाली हुए, जौन भाई आधे दाम पर लेके आए हैं, 50% ऑफर रहा जाने जिज्जी, आज दुकानिया को उद्घाटन भवा, नईकी दुकानिया पर से लाए हैं। अरे तब भाई तो ठीक हुआ ही लाए देवर जी इतनी नीक नीक साड़ी। ले लिया दुलहिनिया, ले लिया, पहले वका छोटकी के लिए दिया, वका जौन पसंद हुए, छोटी मोटी हुए वो। सही कहती है। पहिले छोटका लइ लिए, तो वही लागे हमारे सब लिया जाए। लइ लिया दुलहिन, हे दुलहिन, आवा लइ लिया तू, तोहका जौन पसंद हुए। अरे बड़की जीजी, कौनो दइ दिया ती, कुली तो नीक ही बाय। अरे नाही दुलहिन, जौन तोहका पसंद हुए, अपने आँखी से देख के बहिनी लइ लिया जानियो। अरे बचे हमारे सब लइ लिया जाए। हाँ, सड़िया कुली नीक ही बाटे, तीन का तीन हो, एकदम बढ़िया, बहुत सुंदर सुंदर साड़ी बाटे। हे देखा गुलबके वाले तो जौन बा रेडीमेड ब्लाउजो देहे बाटे, ब्लाउजो न सियावे के पड़ी। बड़की जीजी, हाँ, नीक ही लागत ही बाय। कुली नीक लागत ही बाय, मुला रेडीमेड ब्लाउजो यही गुलबकी साड़ी में बाय। हाँ बड़की जीजी, इहे गुलबकी साड़ी हम लेबै, उहे गुलबकी हमका दइ दिया। गुलबकी हमका बहुत पसंद बाटे, हमें गुलाबी कलर बहुत नीक लागत है। अरे लइ लिया छोटका, तो फिर लइ लिया गुलबकी लइ लिया तू। हाँ छोटकी, हाँ, इहे गुलबकी लइ ले, तोरे ऊपर गुलाबी कलरवा बड़ा नीक लागत है। हाँ जीजी, छोटकी के ऊपर गुलाबी कलर बहुत जमात है। हाँ, साड़िया तो नीक नीक लाया है बड़काऊ। अब लइ लिया बड़की जीजी तू, तोहका जवन नीक हुए तवन लइ लिया, फिर जौन बचे हम लइ लिया। अरे नाही ललका बहिनी, तोहका जवन पसंद हुए तवन लइ लिया, जौन बचे हमें दइ दिया, हमें कौनो एतराज नाई न जाने। अरे बड़की जीजी, तोहका जवन नीक हुए तवन लइ लिया। या देखा, दोनों जनी में तनी प्यार मोहब्बत बा, जान बा, इनके दोनों जनी कन्फर्म ही नाई कर पावती हैं, हैं? वही कहती हैं तू लइ लिया पहिले, वही कहती हैं तू लइ लिया। अरे अम्मा, हम जौन बाटे बड़ी बड़कवा हुई, जौन बचे तवन हम लइ लिया भाई, ये लइ लिया पहिले ललका बहिनी। अरे बड़की जीजी, बड़ी बड़कवा हुआ, पहिले तुहैं चाही है, जौन नीक हुए जीजी, जौन पसंद हुए तवन लइ लिया, जौन बचे हम लइ लिया, हमका कौनो दिक्कत ही नाई ना। फिर वही बात करती है ललका। अरे या बहिनी, अच्छा ठीक बा, हम ही ला फैसला कइ दी। पियरकी साड़ी तै लइ ले मोटकी, आ जौन बाटे हरियरकी वाली लइ लिए ललका। बहुत बढ़िया कलर दोनों बा, सड़ियो बड़ी नीक बाटे। पियरकी तोहरे ऊपरा ज्यादा जमे और हरियरकी ललकी के ऊपरा। सही कहती है अम्मा, हाँ, ये पियरकी हमहू सोचत रहे हम लइ ली। देखियो, बढ़िया बताइ दिया हम। अब लइ लिया जा दोनों जनिया के एक ठो। लइ लिया बड़की जीजी, तो फिर पियरकी लइ लिया तो हम हरियरकी लइ ली। अरे ललका बहिनी, पियरकी तू ही लेवैया हुआ तो तू ही लइ लिया, हमें कौनो एतराज नाई ना। अरे नाही बड़की जीजी, हमका इहे हरियरकी हमहू पसंद बाटे। अरे तब तो बढ़िया बा, हम पियरकी लइ ली तू हरियरकी। हाँ जीजी। अच्छा ए दुलहिन लोग, अब चला कुछ जौन बाटे खाना पीना बनाए हुए तो लावा दिया खाई, भूख लागी बा, हाँ। ये सड़िया ना देखा कर, सड़िया से पेट ना भरे। अरे चला अम्मा बैठा, खाना लावत है पास के हम। पहले लेके आवा खाना, भूख लागी बा हमरे। चला बड़की जीजी खाना लेके चला हाली से तू, हम पनिया लेके आवत है बूढ़ा की ताई। हाँ बहनी जाई सड़िया धइ दी तो वही लागे लाई। सैया मिले लड़कैया मैं का करूं, सैया मिले लड़कैया मैं का करूं। देखती है बहनी, केतनी बढ़िया साड़ी लाए हैं हमरे देवर जी। ये बहनी, अब दूसरे के मनसेधू होते तो जौन बाटे अपने मेहरी ताई लाए होते कल्लम चोराए के, हाँ, जौन बा पता ही नहीं लागत है और केहू का। मुला बहनी, हमरे घर के सभई लोग बढ़िया है, हमरे दोनों देवर, हमरे आदमी, सब एक दूसरे का जौन बा एक समान मानत है, हाँ। देखा, साड़ी खरीद के लाए तो तीनों जनी के ताई लाए हैं, ई ना कि सिर्फ अपने मेहरी के ताई लावे। इतना बढ़िया मनई हमरे घर का यहाँ सब। इतनी बढ़िया साड़ी लाए हैं देवर जी, चलत है एका धइ दिया बा। और यह पहिर के जाबे नेवता खाए, हाँ, प्रधान के बेटा बियाहे मा बफे सिस्टम खाए। हाँ? अरे मोरी बहनी, हम तो यहीं बतलाए लाग्यो। जाई हाली से बूढ़ा के खनवा दी, भुखानी है बेचारा। हाँ? अरे मोरी बहनी, केतनी बढ़िया साड़ी लाए हैं हमरे बड़काऊ। एकदम हमरे मन के साड़ी बा बहनी जानी। हाँ, गुलाबी रंग हमका बहुत नीक लागत है, और गुलाबी गुलाबी साड़िया लाए हैं, बहुत सुंदर साड़ी बाटे। चलत है एका धइ दिया बा बक्सा मनी, हाँ, इहे पहिर के जाब अब की अपने नैहरे, हाँ, ताकि हमरे भौजी वौजी सब टुकुर टुकुर लखाई, हाँ। हाँ? हमरे भौजी के फोन आइ गवा। हेलो, हाँ भौजी नमस्ते। अरे नमस्ते बहनी नमस्ते। और बतावा बहनी, कुछ भवा टुन्न पुन्न की नाई? अरे भौजी टुन्न पुन्न का हुए? अरे कुछ कहियो नाई गवा यहाँ से अपने जेठानी के खिलाफ? अरे भौजी का हमन के सबके खिलाफ काव कही हम? हमारा को सुनबो करी है मैं? अपने भौजी का दीवाना है मैं। कौनो उनके सबके खिलाफ कौनो बात सुनी नहीं सकते। अरे बहनी तिनची टराई करा, टराई मारा, सब सुनी है जानियो। आखिर बियाहवा तोहरे भौजी से, जौन बा उनके भौजी से भवा बा कि तुमसे भवा बा, हैं? तोहर बात ना सुनी है। अरे हाँ भौजी, उ तो हइये बाय। जाने भौजी, आज हम कहे उठबा ना भिनसारे, हाँ, कौनो टहली करवाओ बना, सोई के दिया रमा उठबा। और जाओ, जब यही बात पे कछु कहि दिही दोनों जनी मा से एक्कौ जनी, हाँ, या तो हमरे बूढ़ा केहू भी कुछु कहि दिहिस, तब वही लागे हम झगड़ा कैली तो लड़ाई कैली, आ होई जाई ताली गे। अरे बड़ा बढ़िया करे बहिनी, बड़ा बढ़िया करे। का भवा त कुछ भवा कि नाई? तमाशा तो भवे हुए। अरे नाही भौजी, कवन तमाशा हुए? हमरे जेठनिया बड़ी जवनी बाटे, का जानी कौन मनई हुए। तनी देर मा हम उठिया, उठ के गया जौन बा खाना पीना बनी गवा रहा, कुल टहरी होई गवा रहा। मुला दोनों जनी मा से एक्कौ जनी हमका कुछ कही नाई। अच्छा, हाँ भौजी, जौन बाटे, कहीं कि का भवा, का करे अबहीं उठ के आवत यहाँ? तो जानी भौजी, हमहू गुस्सा आए के कहि दिहूँ। का करी, हमार मूड पिरात रहा, तबीयत नाई खराब रही, बुखार चढ़ा रहा, का करी? अरे, अरे, बोले जानी भौजी, करे, अरे। अरे, भले करे, भले करे, ऐसे जौन बा जोर जोर बोलबू, तब जौन बाटे उल्टा बोलबू, तब झगड़ा होए। बढ़िया करे, वैसे बोलियो। अरे भौजी, तब कुछ नाई भवा। दोनों जनी कहती हैं, अरे बहिनी, हमरे सब कुछ कहती नाई है, हमरे सब सिर्फ पूछा जावा जाता रहा, और भले करियो नाई उठियो। हाँ भौजी, हाँ, तोहके दोनों जनी कहती हैं, कहती हैं जौन बाटे, खाना वाना खाए लिया, बनी गवा बाटे, आ जाए के वाला के आराम करा, अब दवाई मंगाए दिया थाई। अरे मोरी बहिनी, मने झगड़वा नाई भा? अरे नाही भौजी, अब ये हम कौने बात पे झगड़ा करी? बड़का दोनों जनी कहती हैं जौन बाटे, ज्यादा मुड़ा पिराता हुए, ला छोटकी मुड़वा मीज दी हमही, तेलवा लगाए के। हाँ, हाँ, मजा लाई लिया भौजी, तू मजा लाई लिया, हाँ। यहाँ हमार दिमाग खराब भवा बाटे, जौन बाटे तू हंसत यहाँ। अरे बहिनी, जब तोहार जेठान कहत रही लावा मुड़वा मीज दी, तो मिजुआ लिए के रहा। अब भौजी हमरे गुस्सा ना चढ़वा जानी कि नहीं है। हम ये बहाना ढूंढी थी जौन बाटे, हेरी थी, ये घर से अलगे हुए की ताई। जौने प्लान बनाई थी, तौने फेल हो जात है। अब भौजी तू हमारा मजा लेती है, हैं? तू ना कौनो जुगाड़ बताउती, कौनो प्लान बताउती जौन बाटे अलगे हो जाई थी। अरे बहिनी, बताए तो रहे जुगाड़। मुला जब तोहरे जेठानिया तुमसे झगड़ा नहीं करे चाहती, अलगे नहीं होई चाहती, तो का करी हमहिन? और बतावा, गवैया भले यहाँ है? हाँ, भले यहाँ है। और का करत यहाँ बहिनी, खाना वाना खाई कि नहीं? खाना वाना खाए हो, जौन बाटे हमारे नहीं मझिल के जेठ जी साड़ी लेके आवा यहाँ, वह साड़िया देखत है, बड़ी बढ़िया साड़ी बा। साड़ी लाया है तोहरी ताई, तोहरे जेठ जी? अरे भौजी, मने तीन साड़ी लाया है, तीनों जनी की ताई, बड़की जीजी की ताई, जौन बा मझिलकी जीजी की ताई, हमारी ताई, तीनों जनी की ताई एक साड़ी लाया है। हाँ, साड़िया बड़ी बढ़िया बा जानी। अरे वाह बहिनी, मिली गवा बढ़िया जुगाड़, कहा तो बताई, झगड़ा करे की ताई। ए, कौन जुगाड़ बतावा भौजी? ए, हे बहिनी, ए, वह साड़िया जवन लाया है तोहरे जेठ जी, वही साड़ी हम जौन बाटे तिनचिस के जराई दिया, हाँ। का कहती है भौजी? साड़िया बारी डराई? हाँ, इतना नीक साड़ी बाटे। अरे बहिनी, बारे के नाई कहत है, तिनची वही जराई दिया। आ जराई के ओकरे बाद लइके जाके बूढ़ा देखावा। कहिए जौन भैया देखा, सब जनी अपन नीक नीक साड़ी ले लिए, आ हमका ये जरा की साड़ी देहे हैं। बस यही बात पे अपन कैली झगड़ा रिसिया जाए, वो लगे होई जाए। बड़ा बढ़िया प्लान तू का बताई दिया जानी। अरे भौजी सही कहती है, बढ़िया जुगाड़ बताई। मतलब भौजी साड़िया जौन बाटे सबके सामने लिहन है हम तो। हमही कहे हमका ई साड़िया पसंद बाई। अरे तो का भवा से? बिचाउन साड़िया जराई, आ ओकरे बाद कह दियो का हम देखत रहे अंदरवा से। आ तोरे सब जनी जान के हमका जान बा जान बुझ के इहे जरा की साड़ी देहे है, अपना नीक नीक धाई लियो। ये बात पे कह लियो झगड़ा जानियो। तुरंत कह दियो हमका अलगे कर, हम तोरे सबके साथे रहा बना। जब तोरे सब जनी हमका इतना जान बाटे, नाई पसंद कर दियो, दो आँखी करा थी, तो कौन फायदा तोरे सबके साथे रहे? बस यही पे अपन जान बा बातचीत कह लियो, झगड़ा कह लियो, हो जाए वो लगे। सही कहत यहाँ भौजी, सही कहत यहाँ। चलते अब यही लागे सड़िया जराई दिया बा, आ ले जाके तब के देखाओ अपने दुल्हा का, बूढ़ा का, सबका देखाओ, कह दिया, "लिया देखा, सब जनी अपना नीक नीक साड़ी ले लिया, हमका ये जरी जरी साड़ी देहे हैं।" हाँ। आ तब के यही बात पे झगड़ा कर लिया बा, रिसियाई जाबा, अपन हो जाबा लगे। हाँ यार का बहिनी, बढ़िया जुगाड़ बाटे। ठीक बा, फोनवा काटत हई हम, तू अपन काम करा। ठीक बा भौजी, ठीक बा। हाँ? साड़िया तो बड़ी सुंदर लागत बाटे। मुला, अब, छुपावे की ताई कुछ खुआवे पड़त है बहिनी, हाँ। चलते ही साड़ी है जराई दिया बा, तौके यही वढ़राई के, यही वढ़र पे जौन बा कैलिए झगड़ा कुली घरन से, हाँ। आ तौके अलगे हो जाओ अपने सैया का लइके। फिर अपन अलगे रहा जाए दोनों जने, अलगे बनावा जाए, अलगे खावा जाए, खूब नीक नीक बनाए बनाए, हाँ। ओकरे बाद दिन भर आराम करब, लड़के सुआऊ मजे से। भंडारा उल्टे से छुट्टी तो मिली जाए, हाँ। हाँ? देखी तो कहाँ बा माचिसवा? हाँ, मिल गया माचिस। लावा एक तीली बारी हाली से तो वही लागे जराई सड़िया। बर गया तीली, बर गया। लावा सड़िया कहाँ बा? हाँ? हाँ, नाही तो इनके सब हमका एकदम पागल समझे हैं, पागल हैं। अरे मोरी मैया हो, तिलिया गिर गया हमरे ऊपर है। अरे मोरी मैया हो, हमरे धोतिया गिर गए। अरे मोरे बापा हो, ई तो बड़ा ही लाग। अब का हुए? अब तो हम तो जरी जाबै। अरे मोरे बापा हो, अरे आ बड़की जीजी, अरे आ ललका जीजी, अरे बचाई लिया हो, गोहारी लागा हो, आग लाग गई। अरे मोरे बापा रे बापा, ई आग कैसे लाग गई दादा घरा में? अरे मोरे बापा हो, अरे बचावा हमका, बचावा हाली से, बच जा भाई। अरे मोरी मैया, इतना तगड़ा जीजी, लेके चला हाली से अस्पताल लेके चला, और जौन बाटे दवाई पाती हुए हाली से, हाँ। अरे मोरे मैया, आहा हा हा। हेलो। हाँ भैया, हाँ, एम्बुलेंस वाले भैया बोलत हैं? हाँ जी, हम एम्बुलेंस वाले हैं। आप बताइए, कहाँ से बोल रही हैं? अरे भैया, हम मोटका बोलत है, मोटका बिंजाने के पुरवा से। हे भैया, हमरा जौन बाटे छोटकी देवरान के जौन बाटे जरी गए हैं बहुत जोर। अब भैया, हाली से लेके आवा एम्बुलेंस आवा, लेके चला हाली से भर्ती करा। दोनों गोड़वा जरी गवा बा भैया। दे उतैली आवा, उतैली। हाँ भैया, हाँ, उतैली आवा, उतैली। अच्छा ठीक है जी, ठीक है जी, आ रहे हैं। भैया को लगा फोन आ, कह दे, कह दे हाली आवे। अरे चुप रहा दखिनहा बहिनी, परेशान ना हुआ। अब बस सुई दवाई हुए, सब ठीक होइ जाए बहिनी। हाँ, दुल्हनिया रोवा ना, दुल्हनिया रोवा ना। वैसे बड़ी सोचे वाली बात बा, हम ही ना समझ पावत है, अगिया कैसे लाग गए। अरे मोरे मैया हो, अब का हम बताउब। हेलो, हेलो, हाँ छोटका ना। हाँ भौजी, बतावा का बाय? अरे भैया, बड़ा गड़बड़ होइ गवा भैया। जौन बाटे, का जानी कैसे आग लाग गए, जौन बाटे दखिनहा जरी गए बाटे। हाली से चला आवा भैया। का कहती है भौजी, का कहती है? अरे भैया, हाली से घरे चला आवा बस। अरे मोरे मैया। ठीक बा भौजी, आवत है हम। फोन लगाए दुल्हनिया भैया के लगा। हाँ अम्मा, हाँ, आवत है, एम्बुलेंस वाले कहे है, वनहु आवत है, ओ भैया आवत है। अरे मोरे मैया, खुली गई बाय दैया, सगरो, जैसे मिर्चा लागत बाय। अरे मोरे मैया हो, बाबा तो बाटे। अरे चुप हो जा दुल्हन, चुप हो जा। अला कहा एतना जवन बा माथे आवा। मुला दुल्हनिया कैसे अगिया लाग गए? चुल्हा तो बहरवा बरा रहा दुआरवा, और हियाँ कैसे आग पहुँच गए? भाई तो जीजी हमरे ना समझे में आवत बाई। अगिया कैसे लाग हो दखिनहा बहिनी? अरे मोरे मैया, अरे मोरे मैया, का बताई जीजी? अरे हाँ दुल्हन, कैसे अगिया लाग गए हो हियाँ घरा में? अरे जीजी, अरे हमारी अम्मा, ई सब हमरन कारणवा भवा बाई। अरे कैसे दुल्हन, जौन बा अपने अगिया लगाइ ली हुआ अपने? हैं? अरे जीजी, का बताई? हमारी भौजी हमका भड़काई दे रही। कही कि जौन बा अगिया लगाई दिया, जो सड़िया लेके आई रही, बढ़िया जौन बा हमका दी हो। भौजी हमरे कही, सड़िया में जौन बा वही आग लगाई दिया, जौन बाटे, कह दियो हमका जरी जरी साड़ी दे आई। आ तो के जौन बा झाड़ कह के सबसे कुल घरन से अलगे होई जाई हो। ये हमका अलगुआवे के मारे, अलगे करे के मारे जौन बा हमरे भौजी कुल हमका प्लान बताई। आ उहे कारनामा हम करे हो जीजी। हाँ, अरे मोरे मैया हो। हाँ ही रे मोरी मैया, जा दखिनहा बहिनी। अरे नाहीं जीजी, हम सड़िया में अगिया लगावत रहे, हम अपने नाहीं। बरी गए हम खुदइन। अरे मोरे मैया हो, सही कहा बाटे, जैसी करनी वैसी भरनी। जा दखिनहा बहिनी, आखिर हमरे सबसे तुमका कवन शिकायत रही, कवन परेशानी रही, जौन बा तू हमरे सबसे अलगे हुए चाहत हो, और जौन बा अपने आप का इतनी बड़ा सजा दैली हो, जाने अनजाने में अपने आप का आगी लगाइ ली हो। अरे दुल्हनिया, तही का अलगे रहे के रहा, हमसे कहे होती, हम तही का अलगे कइ देहे होइत। का करे ये सब कारनामा करे लागे है? गाँव के चार मनई सुनिहैं तो बतावा का कहिहैं? अरे अम्मा, हमका माफ कइ दिया, हमका माफ कइ दिया, बड़की जीजी, ललका जीजी, हमका माफ कइ दिया, हमसे बड़ी भारी गलती होइ गई, हमका अपनी गलती के एहसास होइ गवा बाई, हमका जौन बा ओकर फला मिल गवा बाटे, भोगा बाबा। अरे मोरी मैया, माफ कइ दिया जीजी, माफ कइ दिया अम्मा, हमसे बड़ी भारी गलती होइ गई, आज के बाद इस गलती ना करबाई, सबके साथे मिलजुल के रहबाई, हमका अलगे ना रहे के बाई। अरे मोरी मैया। चुपाई मारे रहा बहिनी, चुपाई मारे रहा। तुहका अपने गलती के एहसास होइ गवा, उहे बहुत बड़ी बात ही बाटे। आ दुल्हन, हाँ, हमरे सबका जौन बा, हम तो हमेशा सोची थी जौन बा सब जने साथे मिलजुल के रहई। जौन बा हमरे सबका कौनो दिक्कत ही ना ना तुमसे। आ जो तू हमरे सबसे अलगे रहे चाहत तो रह सकत ही, हमरे सबका कौनो प्रॉब्लम ना है ना। ला, ई सब मेर के कारनामा आज के बाद ही ना करी, जानियो। अरे जीजी, माफ कइ दिया, कबो ना करब ऐसे जीजी। हमका अलगे ना रहबा जीजी, हम सबके साथे रहबाई। ई तो हम अपने भौजी के जौन बा बहकावा में आइ के रहे हुए। हमरे भौजी हमारे घर बिगाड़े चाहत रही। ए चुपाई मार, पतोहिया चुपाई मार। ई सब बात बाद में समझ लिया।